बड़की छोटकी, अरे तोहरी नंद का फोन वोन आवा कि नहीं आवा भला? निकर चुकी रहे काली, आज ट्रेन आइ गा होई, सबेर तो होई गवा है। सबर करो सासू अम्मा, सबर करो, ट्रेन आई तब खुदे जौन है फोन करिहैं कि हाँ हम आइ गएन हैं। अब गाड़ी बुक करके आइ जइहैं घर तक, काहे टेंशन लेतू है? का नहीं जिज्जी, आइ जइहैं गाड़ी बुक करके, काहे का टेंशन लेतू सासू अम्मा? आज हमारी बिटिया आई रही दिल्ली से, हमार एकदम मन भरी जाई देख के। हाँ, 2 साल बाद द्याखे के नंबर आवा हमरे जौन है कि नतिनिन कइहाँ। अब का करे सासू अम्मा, नंदरानी के बोलावा जात है तो अउती ही नहीं न, कहियो हियाँ उनका अच्छा ही नहीं लागत है तो केहू का करे। उ तो अब की लड़िकवा उनके आफत करे रहे कि चलो चलो नानी के घरे चलो, तब आई हैं लइके। अब का करे जिज्जी, जे शहर में रहे लागत है ना जिज्जी, तो वही का हुआँ मन लागे लागत है। अरे तो नैहर नैहरे होत है, चाहे जितना हमार बिटिया अपने ससुरे में रहे लागी हुए तो का भवा। भाभी, अम्मा, लियो, आइ गई नंदरानी जाना, आवाज ही आवत है। बैठी रहा दू जनी, खाना बना, रसोइया छोड़ के ना जाए, हम लइके आए थे बोलाए के भीतरे। चलो गई अम्मा बोलाए के लउबे करिहैं। जिज्जी, अबे तो बैठी हैं, थोड़ी देर सौतई हैं। आवा बिटिया, भीतरे चला, हुआँ खाना दाना बनत है। भाभी नमस्ते। नमस्ते नंदरानी, नमस्ते। आवा बैठा आए। 2 साल बाद ही मुलाकात ही भई है। आउ बता नंदरानी, कहाँ गए लड़िका तोहारी? वो क्या है ना भाभी, भैया दरवाजे पे ही मिल गए हैं, तो उनको कुछ सामान जो है दुकान से दिलाने ले गए हैं। वो क्या है ना कि घर का नाश्ता तो वो करते नहीं हैं। अभी ये आपने जो बनाया होगा ये खाएंगे नहीं, हमारे बच्चे बड़े वैसे हैं। अरे सब चीज तो बनाएन बहिनी, बोलाए लउतू, देखा बरा वरा बनाएन है कि जौन है अइहैं लड़िका बच्चा अपन खइहैं पीहैं। अरे क्या बताऊं भाभी, ये सब खाते नहीं है ना, तो इसलिए मैंने कहा भैया आप दुकान से इनके लिए चॉकलेट दिला लीजिए और जो है कि थोड़ा जूस है, फ्रूटी है, ये सब खाएंगे पिएंगे। ये बरा वरा तो ये खाते ही नहीं, बिल्कुल उनको पसंद ही नहीं ना भाभी, क्या करें। और बताओ अम्मा, सब ठीक है? अरे बिटिया ठीक है, तोही का द्याखे का आँखी तरसी गई रहे। हम सोचे रहे हमारी बिटिया कही आई, कही आई, दिल्ली से कही आई, 2 साल बाद द्याखे का नंबर आवा है। चलो अच्छा बनाई लिया जल्दी जल्दी, हमरे बिटियन का, नाती नतकुरन का, सबका परसी के खवाओ। नंदरानी, नंदोई जी नहीं आई? नहीं भाभी, उनको इतना टाइम कहाँ है, वो तो मैं भी आने वाली नहीं थी, मैं जाने वाली थी मनाली घूमने के लिए, लेकिन बच्चों ने कहा नहीं, नानी के घर चलना है, वहाँ बहुत सारे बच्चे हैं खेलने के लिए, इसलिए मुझे आना पड़ा, वरना मैं तो वहीं जा रही थी घूमने के लिए। लेकिन क्या करें, अब बच्चों की भी सुननी पड़ती है। भले चली आई नंदरानी, 2 साल हो ही गए रहा, हमहू सबसे मुलाकात ही नहीं भय रहा है, इसीलिए मैंने सोचा चलो मुलाकात भी कर लेती हूँ, बच्चों का भी थोड़ा मन लग जाएगा वहाँ पे, वरना मुझे तो गाँव बिल्कुल पसंद नहीं है। देखे जीजी, मने यही नैहरे में रहती रही, इनका गाँव नहीं पसंद। चलो अच्छा नंदरानी, जा नहाए धोए आओ जाए, तो फिर खाना वाना परस के सबका खवावा जाए। भाभी, पानी तो मोटर वोटर लग गई होगी ना घर में, मैं नहा लेती हूँ। नंदरानी, मोटर वोटर कहाँ तुम्हारी महतारी लगवाइन है, वहाँ बम्बई हौका के चलावे का परा था अब्बे। आ जाके हौक के चलाए के नहाए लिया जाए। ओ my God, वही खटर खटर वाला नल चलाना पड़ेगा मुझे अभी। हाँ नंदरानी, वही नल चलावे का परी। अब का करी, तोहार महतारी मोटरे नहीं लगवाई। अम्मा, मुझको जब मिलने के लिए आपने बुलाया था तो घर में कम से कम सब व्यवस्था करवानी चाहिए ना, इसीलिए तो मैं आती नहीं हूँ, मुझे बिल्कुल पसंद नहीं है यहाँ पे। अब बताओ भला, मैं खटर खटर नल चलाऊंगी? मेरी आदत नहीं है ये सब करने की अम्मा। क्या है? अरे कम से कम इतना तो करवाना चाहिए। चलो अच्छा, कौनो बात नहीं नंदरानी, चलो, जाके छोटका तुम चलाए दिया जाए नलका तो नहाए लिए। का जीजी, काहे का हम चलाए दे जाए? माने अब केहू फुलझड़ी नहीं न कि केहू नलका चलाए के नहाए नहीं सकत है। जाते नहीं छोटकी, जा नलका चलाए दे, अपन नहाए लिए बिटिया। हमारे का आदत आदत नहीं, मोटर वोटर में हम पानी वानी चला करत होई। अब हियाँ नलका चलावे का आदत एक छूटी गई। चलो नंदरानी, चलो भरिया दई था बाल्टीन में, यहाँ नहाए धोए लिया। छुई मुई का पेड़ बन गई। अब भाभी दो चार 10 बाल्टी भर देना, मुझे एक बाल्टी में नहाने की आदत नहीं है, ठीक है ना? अब मैं अपने बच्चों को भी नहलाऊंगी। ए बहिनी, एक बाल्टी भरन तो वह नलका मा आफत आवत, घिचिर घिचिर घटर खटर चलावे परत, कहूँ घंटन चला तो भला एक बाल्टी पानी निखारत है। तौन दो चार 10 बाल्टी तो बहिनी हम ना भर पाउबे, हमारे बस के नहीं ना। वाट हमरे बस के नहीं ना भाभी, कम मेरे वहाँ टोटी खोल के नहाया जाता है, आदत पड़ी है। इतनी सी बाल्टी में, एक बाल्टी में काम नहीं चलने वाला मेरा। तो अपनी महतारी से कह दिया कि मोटर लगवाए, ठुकवाए लिए। अब हियाँ या तुम एक महीना परी रही हो बहिनी, तो हमरे बस के नहीं सब करे का। का रे पतोहिया, हैं? सुनाई नहीं पड़त तोहका, जब हमारी बिटिया कही रही कि 8-10 बाल्टी पानी भर के धर दियो, हैं? उकर नहीं आदत ये थोड़े पानी में काम चलावे के, तो नहाई धोई ना, हैं? हे बुढ़ंचा हे, इतने शौक हुए ना अपनी बिटिया का 8-10 बाल्टी में नहावे का इहाँ, तो मोटर ठोकवाए काहे नहीं दे तू ई घर में? आए हम कहू कि नौकर आहिन, एक तो वो नलका नहीं चलत घिचिर घिचिर, ऊपर से हम 10 बाल्टी पानी भरते भरत हम मरी जाबे। अरे हियाँ एडजस्टमेंट करें जस है गाँव देहाती में यहाँ, आई अब इनकी तरह थोड़े सब चीज हियाँ मिल पाई। यह तो फिर तुम बेवरथा करो, ई सब हमरे बस के नहीं बुढ़ंचा कि हम 10-10 बाल्टी पानी निखारी। एक तो नलका ठीक ठाक चलत हम निखार दई। रहे दे छोटकी, तो रहे दे, ले रसोइया में बैठ के खाना बनवाई ली, हम जाए जाए, हम नहाए धोआए दे जाए सबका बाल्टी में पानी निखरवाए के। बहुत जबान के कतरनी हस कचर कचर चलत है। जा रे बड़की जा, तो निखारी दे जा पानी जा। इके बस के कुछ नहीं, नानी के खाली जबान चलाऊ बस का है। इसीलिए मैं कह रही थी अम्मा कि मैं नहीं आऊंगी, नहीं आऊंगी, लेकिन आपने बोला कि नहीं, आ जाओ बेटा, आ जाओ, हमको देखने का मन है। अरे जब यहाँ कोई सेवा ही नहीं करना चाहता तो मैं क्यों आऊँ? या तो फिर यहाँ सारी व्यवस्था करो, मुझे किसी से कहना ही ना पड़े कुछ। अब नंदरानी तुम्हारी इतना हाथ नहीं कटे कि एक नलका, एक बाल्टी पानी भर के नहाई नहीं सकत हई, छुई में का पेड़े होई रही पूरा। आ एक बाल्टी पानी में एडजस्टमेंट नहीं कर सकत हई। गाँव देहाती है, हियाँ जस चलावे के परस हर काम। औता का हमार बिटिया का बवाल मचाए दीन, देखत ही कहीं जर छाल होई रही। ओ भाभी, मैंने ये एक्सपेक्ट नहीं किया था कि मैं आज ही आऊंगी, आज ही आप मेरे को इतना सुना दोगी। कम से कम अपनी ननद की सेवा नहीं कर सकती हो तो बोलो तो मत इतना। आप तो वैसे की वैसी ही हो, बदली ही नहीं हो बिल्कुल। मुझे तो लगा था चलो 2 साल बाद आई हूँ, आपका स्वभाव चेंज हो गया होगा। चलो बच्ची, चला हम पानी भरी दई, नहाए लिया चले, चला। लो अम्मा, बैग पकड़ो, अपने पास रख दो कहीं रखना हो तो। इसमें थोड़ा इम्पोर्टेंट डॉक्यूमेंट्स हैं और थोड़ा सा कैश भी है और थोड़ा सा मेरी आईडी वगैरह है, रख दो जाके। रखी दियो सासू अम्मा, हम आए थे नहा धोआ, फिर इनका सबका खाना खवाई। मारी दिल्ली से आई तो यहाँ काम ही न करिए, जैसे दिल्ली में यहाँ इनके मुँहे में यहाँ कऊ कौर घुसेर दिया थोई। मनाली घूमे जाती रही तो हियाँ काव करे चली आई रही, हियाँ घास छीले चली आई रही, चली न जाती मनाली घूमे। देख पतोहिया, तो ज्यादा कुटुर कुटुर न कर, अब हमारी बिटिया आई है, तनी के शांति से रहाई दे, जय दिन ले रहे, ठीक है? हाँ, इतने दिन बाद हमारी बिटिया 2 साल बाद आई, वही मैं यहाँ कचर कचर मचाए का चाहिन, सबेरन से कर दीहिन। जा बूढ़ा जा, जहाँ का जाते हो, धरो जा, उमा इम्पोर्टेंट डॉक्यूमेंट है, जा। बैग धर के आ जाए, नहीं तो कौनो भरोसा नहीं, नहीं एक बैग कहीं। और बता बिटिया, खाना वाना खाए के पेट भरी गवा कि नहीं? हाँ अम्मा, मेरा तो भर गया है, लेकिन बच्चों के लिए भी कुछ ना कुछ मुझे मंगाना ही पड़ेगा। भैया कहाँ है? भैया को बुलाओ तो। अब यहाँ पे कोई ऑर्डर करने से भी सामान तो नहीं आती है, मुझे मार्केट से कुछ ना कुछ मंगवाना ही पड़ेगा। मम्मी, मम्मी, मुझे भूख लगी है। क्या खाना है मेरे गोलू मोलू, बताओ क्या खाना है, क्या मंगा दूं मैं तुम्हारे मामा से? ए बाबू, घर में तो बना खाना खातू नहीं ना? नहीं, नहीं, मुझे घर में नहीं खाना है, ये खाना अच्छा नहीं है, गंदा है, मुझे तो कुछ मंगाना है। आय मोरी मैया रे मैया, हमरे सब घरैयन के लड़िका सब यहाँ खात हैं, इनकी खातिन खाने गंदा होइगा है। वो क्या है ना छोटी भाभी, हमारे बच्चे ये दाल, चावल, सब्जी, रोटी ये सब नहीं खाते हैं। ऐसा खाते हैं ना, पिज्जा है, बर्गर है, चाउमीन है, रोल है, मोमोज है, ये खाते हैं। तो मुझे कुछ ना कुछ मंगाना ही पड़ेगा ना। भैया पता नहीं कहाँ गए हैं। बेटवा रे, वाह बेटवा। कहाँ आए अम्मा? ये क्या भैया, कैसे बने रहते हो? कम से कम कपड़े उपड़े तो पहन के रखा करो। बहिनी, वह नहाई जाइत रहे न, नले पहिया रहे न, बताओ कौन काम है? ए भैया, नहाना धोना बाद में, हमारे बच्चे भूखे हैं, पहले इनके लिए कुछ ला दो बाहर से। काहे, घर में खाना वाना नहीं बना का? खाना खाती नहीं लड़िका? ई घर का खाना ना खाइए, घर के यार खाना गंदा है कहा थी। हे बाबू, घर के खाना खाओ, खाना बढ़िया है, घर में खाओ। बाहर से का मंगइहो, जौन है कि सब बाहर का सामान ठीक नहीं रहत है। क्या बात कर रहे हो भैया? कहीं ऐसा तो नहीं सोच रहे हो कि मेरा पैसा कहीं ना खर्च हो जाए? इसकी टेंशन मत लेना तुम, पैसा पैसा मैं दूंगी, लेकिन मेरे बच्चे ऐसे थोड़ी ना यहाँ का खाना खाएंगी। जब उनको नहीं आदत है तो कैसे खा लें? पैसा मैं देती हूँ, जाओ लेकर आओ मेरे बच्चों के लिए। जा लइके आ छोटकऊ, आज ना ड्यूटी पर का तुमका द्यार होइहैं, जा लइके आओ। ऐसे तो हम पंचे कौनो चीज खतम होइ जात घर के, नून तेल मसाला मंगावे लागी, तब बड़ी जौन है कि तोहरे गुस्सा चढ़े लागत है, बड़ा जौन है कि तोहरे देर होए लागत है ड्यूटी पर का। आज ना तुमका देर होइहै, जाओ। देख लिया अम्मा, इससे अच्छा तो मैं मनाली चली जाती घूमने के लिए। पता नहीं अपने बच्चों के बातों में कैसे आ गई मैं। इससे अच्छा तो मैं मनाली ही में घूम के आ जाती। देख लिया अम्मा, कैसे भाभी अकरास कर रही हैं। अकरास वाली बात नहीं बहिनी, वा सही कही रही, हमका ड्यूटी पे जाए के देर होइ रही, यही खातिर हम नहाई जाइत रहेन। अब सामान अमान हियाँ है चौराहा, कतनी दूर चौराहा लावे जाबे, फिर हमका बेर होइ जइहै। लड़िकन से कहि देउ, यहाँ खाना खाइ लिए, संझा कहिहैं, फिर जौन कहिहैं, जौन चाट, टिक्की, गोलगप्पा, समोसा वमोसा जौन कहिहैं, जौन हम लइ अउबे वैसी से। काव रे बेटवा, काव? तोइका जान नहीं परत, 2 साल बाद ही हमारी बिटिया आई है, हैं? मेहरिया का कहे पर चली रहा है, सामान सट्टा लाए के न दिया है लड़िकन खातिन। अरे ड्यूटी थोड़ा देर से चले जाइस, बताइ दियस मालिक से कि हमरे घर मा रिश्तेदार आए हैं। बड़के भैया कहाँ गए भौजी? उनका पठाई दिया, लइ आवे जाए। बड़के भैया तो सबेरन चले गए तेलहन लइके तेल पेरावे। आज हैजा गाड़े सब सरकाई जइहैं, सबन कहिया आज द्यार होइहै। जब हमारी बिटिया आई तो ऐसे चाहे सब बैठी रहें। कहाँ बूढ़ा बैठी रहा थी, एक्कौ घरे छिने केहू कहिया छुट्टी है, जब बताए रही हो। ई ड्यूटी करती हरदम, बड़कऊ हरदम घरहू काम निपाटत, खेतक काम निपाटत, कहाँ कहीं का टेम है? मैं ही पता नहीं क्यों चली आई हूँ यहाँ पे, इसीलिए मुझे गाँव पसंद नहीं है। एक तो यहाँ किसी को टाइम ही नहीं रहता है किसी के लिए, क्या करने के लिए मुझे बुलाया गया है यहाँ पे? मम्मी, मुझे भूख लगी है, मुझे पिज्जा खाना है। हे बेटा, हे गोलू मोलू, चला हम दई चले तुमका खाना। नहीं मामी, मुझे नहीं खाना है घर वाला खाना, मुझे अच्छा नहीं लगता। जा भैया जा, छोटकऊ लाए के दई दिया इज्जा पिज्जा जौन कहा था। बड़की भौजी, हियाँ थोड़े मिलत है, यहाँ शहर सिटी मिलत है। अब हुआँ थोड़े हम जाबे लावे, और डिलीवरी वाला ऑर्डर वाला आवत नहीं न हियाँ। बताओ भला, एक ही दिन में हमारे बच्चे भूखों मर रहे हैं। मैं तो एक महीना की छुट्टी पे आई थी, कैसे रहेंगे हमारे बच्चे? ए बच्ची, तोइ अपने लड़िकन का बहुत गलत आदत डरवाए है। कम से कम खाना पीना का आदत डरवा तो लड़िका खाना पीना खाए, शरीर में यहाँ तिनी के लागे। ई कौन आदत आए डरवाए इज्जा पिज्जा के रे? अब क्या करें भैया, बच्चे तो यही सब खाना पीना पसंद करते हैं। भल पूछो तो मेरा भी पेट नहीं भर रहा है, मुझे भी अपने दिल्ली का ही खाना सूट करता है। यहाँ तो खाई हूँ तो मेरा पेट ही दर्द होने लगा है। बड़की जिज्जी काव जानी अउबे काहे भई रहे इतनी नौटंकी हियाँ झाड़े खातिन। इससे अच्छा मनाली न चली जाती। हैं? जब से आई, जब से कई बार तो सुनाई चुकी कि मैं तो मनाली जा रही थी, मैं तो मनाली जा रही थी। चुपाई मारा बहिनी, अब देखो कई दिन रहती दादा। एक काम करिए भाभी, आप आलू वालू थोड़े पतले पतले से काट दीजिए, फिंगर पोटैटो बना देते हैं इसके लिए। यहाँ तो कुछ मिलने वाला है नहीं। और जाके उसको फ्राई कर दीजिए, हमारा बेबी खा लेगा। ये फिंगर पोटैटो आया बहिनी, कहीं भी तो बना था। हे भगवान, भाभी वीडियो देख के बना लीजिएगा कम से कम। अब हमारे बच्चे खाना खाने से तो रहे, खाना तो खाएंगे नहीं, तो फिंगर पोटैटो ही खा लेंगे कम से कम। जा बना दिए जा, जा, जा बना दिए जाए, खाए लिए जौन है कि संझा कहिया फिर ले अउबे, हमका देर होती ड्यूटी पर। आर्डर पर आर्डर जमाए रहे। एक तो हमका पंचन का बनावे नहीं आवत, कहीं भी बनावा जाए, चलो वीडियो वीडियो देख के बनाए के लावा जाए बड़की जिज्जी। अब जा तो ना नमा नाती ना तो कुरका भूखन मारी है, जौन कहा तो हमार बिटिया बनाए दिया जाए। चलो सासू अम्मा, हम देखे तो मोबाइल में देख के बनाए थे फिर। चलो बच्ची, बनाओ तो परबई करी। इसीलिए मैं अम्मा आती नहीं हूँ यहाँ पे, इसीलिए, क्योंकि यहाँ कोई कुछ बनाना खाना नहीं जानता, ना खिलाना जानता, ना तो जो है कुछ मिलता है यहाँ पे, ना तो हमारे बच्चे भूखों मरने लगते हैं, इसीलिए मुझे पसंद नहीं बिल्कुल गाँव में। अब बनाए के लौती बिटिया, टेंशन न ले, तोहार लड़िका भूखन न मरिहैं, बनाए दिया है। का करे बिटिया, हमारा तो मन करत रहा मिलई का। बाबू, ए बाबू, अबे देखा तोहार मामी लौटी है बनाए के, ठीक है, टेंशन ना लिया। लिया भैया, तोहार फिंगर पोटैटो बनाए के ले आयन है, लिया खाए लिया। देख देख ये वही मोबाइल में यहाँ बनायन हम बड़की जिज्जी। लिया बच्ची नंदरानी, खवाए दे अपने लड़का का। खवाए दे बिटिया, ठीक से बैठ के खवाए दे। ये क्या बनाई हो भाभी? अरे इसमें कुछ मसाला वसाला तो हल्का फुल्का डाल दिया होता, और सॉस वॉस इसके साथ नहीं लाई हो, सूखा सूखा सिर्फ आलू फ्राई करके रख दिया आपने तो। ए बहिनी, ये सॉस वॉस घर में कहूँ ऊजे नहीं करत, यहाँ सॉस नहीं ना। तो क्या मेरा बेटा बेटा, सूखा सूखा खाएगा, सॉस लगा के खाया जाता है। भैया, ओ भैया। बेटवा, तई चले आ, बिटिया का कुछ मंगावइ का है दुकानी से। हाँ अम्मा, बोलो। भैया, सॉस ले आओ दुकान पर से, हमारा बेटा ऐसे पोटैटो फिंगर नहीं खाएगा। बच्ची, खवाए दिया, हम जाए ड्यूटी पर ही हैं, दुकान ही दूर ही है, देर होइ जाई हमका ड्यूटी पर। हम निकर रहन, बिल्कुल जूता मोजा पहिर के तैयारे होइत रहेन। लया बेटवा लया, तोर बहिनीवा आए, इतने दिन पा आई है, 2 साल बाद, लया जाए। इसीलिए मैं यहाँ आने वाली नहीं थी, इसीलिए मैं कह रही थी कि मैं शिमला मनाली चली जाती, इससे अच्छा तो वहाँ घूमती, एंजॉय करती, लेकिन बच्चों के कारण आना पड़ा, इसीलिए मुझे गांव बिल्कुल पसंद नहीं है। देखे जिज्जी, देखे, जब से आई है बहिनिया काल से, कितने बार तो यह बात सुनाई कही चुकी, काव करे के न जानी हियाँ उबई भई रहे। अउ का नहीं, हम पंचे तो एको बार कहबे नहीं बहन, खाली एक बार फोन आवत, कहि दिन बच्ची चली आओ, काहे कि इनके नौटंकी हम पंचे जनते ही न, कतनी नौटंकी बाज है, ई खातिन बोलावे का मन ही नहीं करत, का करई। अम्मा, समझे कोशिश कर, हमका ड्यूटी पे जाए का देर होती है, आज हम वैसे लेट होइ गएन। जा बेटवा जा, जा, काहे ना जइहा, ड्यूटी ज्यादा जरूरी है। नहीं बूढ़ा, ड्यूटी नहीं जरूरी है। अब जब महीना का तनख्वाह का बात आई तो नोटे गिनब शुरू कर दिया हो। अरे ड्यूटी लेट पहुँची है तो तनख्वाह न कटी जाई? देख लिया अम्मा, कैसा भाभी बोल रही हैं। इन भाभी, छोटी वाली भाभी का तो कुछ ज्यादा ही अकरास हो जाता है। इसीलिए मैं यहाँ नहीं आ रही थी, इसीलिए मैं कह रही थी कि मनाली चलते हैं घूमने। पता नहीं मैं क्यों उन बच्चों की बातों में आ गई। बच्ची, जब से आई हो, जब से कितनी बार तो यह बात तुम सुनाई चुकी, इसीलिए मैं मनाली जा रही थी। तो बच्ची चली जा, तो तुमका को बोलउबे भा रहा है हियाँ। एक तो बनाए के लइके आन चिली पटेटो, आई फिंगर पटेटो, ऊपर से जौन है कानून पर कानून सुनी। एक एक वीडियो देख देख के बनाएन कौनी तना हम पंचे, पहली बार जिंदगी में यहाँ। लो भाभी लो, इसे तुम ही खा लो जाके, हमारा बेटा ऐसे नहीं खाएगा। तुम्हारा बेटा ऐसे नहीं खाएगा, मतलब इतनी मेहनत से हम बना के लेके आए हैं, ऊपर से बताओ भला, प्लेट उठा के हमारे मुँहे पर मारे नंदा रानी। ये क्या किया हमारे साथ भाभी? अम्मा, देखो भाभी ने क्या किया, मेरी आँख फोड़ दी है। उ तो देखात है बिटिया, आँखी फोड़ डारी थी। जैसे को तैसा मिली ना सासू अम्मा, हमारी आँखी फोड़े कोशिश करीन, लेकिन भगवान हमका बचाए लीन, हमरे साथे हैं भगवान। लेकिन इनके तो फिर हम फोड़बे करब, का हुआ इनसे कम हन, भले दिल्ली से आई तो का भवा। पतोहिया, ई तो ठीक नहीं करे है, आय। ई का करे, हमारी बिटिया इतने दिन बाद, 2 साल बाद ही आई है दिल्ली से, अब तो आँखी फोड़ के धर दी है वही के। सासू अम्मा, हम आयोडेक्स लाए थे, हमारे लगे धरी है। हाँ? चुपाई मारा बूढ़ा, नहीं तो बहन यहाँ फिंगर पोटैटो खउबे ना, तोहरे मुँह पर दई मरबे एक ठैया। एक तोहारी नौटंकी, एक तोहरे बिटिया के दिल्ली वाली के नौटंकी, बहुत ही अखिलीना। इसे ज्यादा बोलाई वाला नहीं हरामखोर से, नहीं सही में कहूँ हमरे मुँह पर पचा के ना धरी दिए। हाँ, नहीं तो जौन नीक नाक हमार तीन को चश्मा वश्मा लगवाए बनवाए 2-2.5 हजार का, वहाँ टूटी जाई, फिर हमारे बेटा बनवाबो ना करी। चलो बड़कई जीजी, आयोडेक्स पायोडेक्स नहीं दिया, धरे रहा, हमारे सबके काम ही आई। देख लिया अम्मा, इसीलिए मैं यहाँ नहीं आ रही थी। देखा ना कैसे कैसे भाभी ने प्लेट मेरे मुंह पे दे मारा। अरे तो बिटिया, तुमहू तो गया करतू है। आई ई सब मोबाइल में देख देख के बनाए के लइके आई कौनी तना। ई सब हमरे घर में हियाँ गाँव देहात में कहाँ बना चीज बाता। आ लइके आई बनाए के तब प्यार प्रेम से लड़िकवा खवाई दे तू, बहलाए बदगाए के फुसकाए के। आ तुमहू तो नौटंकी झाड़े दुनिया भर कहीं। अब लियो, खवाए ओवाए दिया, नहीं तो खाना न दिया है ई ससुरी सब। आजा बेटा गोलू मोलू, आजा, इसी को खिला देते हैं, यही खा के काम चलाना पड़ेगा। ठीक है मम्मी, मैं खा लूंगा। मम्मी, आप अपनी चोट सही कर लो, मैं खा लूंगा, आप टेंशन मत लो। यही करमा बेटा, पहिले करे होते तो काहे तोहार महतारी मारे खाते, तोहार महतारी का मन ही ना। हे छोटकी, चाहे जस हुए, 2 साल बाद ही आई नंदा रानी, तो इका बीत नहीं करे के चाहत रही। आय, उठाए के जौने प्लेटवा मुँह पर उनके फेंक दी, आँखी वाँखी फूट गई हैं। अच्छा बड़की दीदी बहुत साइड ले रही उनकी, मने जब हमरे मुँह पर फेंकिन तब तोहरे बोल नहीं फूट है। सही कहा थे मनई, देवरानी जेठानी में चाहे जितना बनी पाटे, लेकिन अंदर ही अंदर जरूर देवरानी जेठानी में देवरानी जेठानी दिखाई देती हैं। जेठानी जरूर दिखाई देती कि हम जेठानी आई हैं। यही से अच्छा तो हम अलग बेलग रही तो कोई का सुनाई का ना पा रही। ई का कहा था छोटकी, कबित की बातें करत बच्ची बिना मतलब की है। अरे मने बात के जस आए कही, तब 2 साल बाद ही आई है नंदा रानी, तो का ई विध करे के चाही, कौनो बात नहीं, जस है एडजस्टमेंट हमहू सबका करे के चाही। अब आई है तो अब वो एतने सुख सुविधा में रहती नहीं, हियाँ के चीजें मने भाई रही तो सुने के दुई बातें पड़ते ही हमका सबका। तो एहिमा हम का करी बड़की जिज्जी, सुख सुविधा में ही रहती हैं, हियाँ नहीं कौनो सुख सुविधा है तो एहिमा हमार सबके कौन गलती है? करवावत जा जेका करवावे का सुख सुविधा, के मना करे है? इका मतलब थोड़े है कि लड़ाई भिड़ाई करी है। चल बहिनी चल, घास पतेरी लइके चली। अबे देखो कौन आर्डर फरमाइश करती, बनावे का परी। सबसे ज्यादा दिक्कत उन्हीं सबन के खाए पिए में है। अपना सब तो खाए लीन जात हमेशा हरदम, अब तो उनके सबके मन पसंद का चलत है। हम तो कही तो बड़की जिज्जी पूछबे न करो, बनाए के धर दियो, खाए के मन हुआ खाए, नहीं तो जाए शिमला मनाली घूमे जाए। जय बार हाथ, जय टॉपिक पर हाथ, जय चीज पर हाथ, हम तो शिमला मनाली जा रही थी, मैं मनाली जा रही थी तो वहीं चली जाती। का करे कि ये सर गए रहे गाँव देहाती में। चलो बच्ची चुपाई मारब, अब ज्यादा कुछ न कहे, नहीं कहूँ लड़ाई भिड़ाई होइ जाए, बात का बतंगड़ बन जाए कि 2 साल बाद ही आई है, आ नंदे भौजे लड़ी मारी। हम का कहूँ का डराई था का? होइहैं VVIP अपने घर की होइहैं, हमका कहूँ से मतलब नहीं ना। ठीक है, रहे चाहे जाए, हम ना तो शर्म लिहाज का डेराई। चलो बच्ची, अच्छा चलो दिमाग तनी ठंडा रखो, हम नहीं चाहित कि आई है इतने दिन बाद ही तो कहूँ नंद भौजेन में यहाँ लड़ाई होइ जाए। अम्मा बताओ, 5 बज गया है, इतनी समय चाय या कॉफी पी लेती हूँ अपने वहाँ पे। अब बताओ, भाभी लोग को नहीं पता है कि मैं आई हूँ, थोड़ा खेतों से जल्दी आ जाना चाहिए, हैं? आएंगी अपने टाइम पे ही। अरे ना जाती घास लेने, कोई जरूरी था? अब का करे बिटिया, तीन तीन ठे भैंसी पाले हैं घर में सब जने, तो घास पतेरी लवन का पारा था, बिना घास पतेरी लावे बच्ची काम नहीं चलत है। ओफो, इतनी गर्मी है, कम से कम एक पंखा तो भैया से मंगवा ही सकती थी। हाँ, कम से कम कि हाँ मैं आ रही हूँ, पंखा की व्यवस्था कर लें। अरे बताओ, अपने वहाँ मैं एसी कूलर में रहती हूँ, यहाँ पंखा का भी ठिकाना नहीं है। मैं क्या करूँ, कैसे रहूँ? अब आ तो गई हूँ, मैं बहुत पछता रही हूँ, इससे अच्छा तो मैं मनाली में ही रहती। बच्ची, ओ नंदा रानी। लियो, आ तो गई। भाभी लोग, जब आपको पता है मैं यहाँ पे हूँ, तो कम से कम घास पतेरी लेकर जल्दी आना चाहिए। ये क्या बात हुई, इतनी समय चाय या कॉफी टी कुछ तो पी ही लेती हूँ अपने दिल्ली में। हाँ, और बताओ भला, अब इतना टाइम हो गया, भूख नहीं लग रही है मुझे? नंदरानी, जल्दी जल्दी तो आ नहीं खातिन, बताओ काव बनाए दई? काव बनी बड़की जिज्जी, दाल भात बनाए लीन जा, सबेरे तो रोटी बनाई गई रहे। अरे दाल चावल की बात नहीं कर रही हूँ, अभी तो कुछ तो चाहिए खाने को, हल्का फुल्का सा नाश्ता। काव बनाए लई नंदरानी, बताए दिया। अब हम पंचे तो नाश्ता वास्ता करी तो नहीं भैया, डायरेक्ट खाने करी थे। कुछ तो बनाए ले पतोहिया, तोइका नहीं जान पावत कि बिटिया हमारी आई है, आए दिल्ली में रहे वाली, खात पियत है सब नीक नीक खात पियत है, इका हियाँ दाल भात खाई बार बार। बार बार कहाँ बुढ़ंचा बहिन, तो अब जौन है कि खाइनी सबेरे रोटी खाइनी है, आ जौन है अब दाल भात बनी, बार बार कहाँ से बनी रहा? आई एक बार बुढ़ंचा चूल्हे के लगे बैठे, तुमहू का समझ में आई जाए। गर्मी नहीं लागत बनावे में, यहाँ तने जन का रोटी बनाई थी, आए दाल भात चढ़ाए दे, हमरे पंचन के घास पतेरी लइके आन लागी गर्मी। लग गई ना गर्मी भाभी? अरे कम से कम भैया से पंखा नहीं मंगा सकती थी कि हमारी ननद रानी आ रही है, लाओ पंखा का जुगाड़ कर लें, व्यवस्था कर लें। बताओ, यहाँ गर्मी में सड़ रही हूँ, कहाँ एसी कूलर में रहने वाली, यहाँ पंखा का भी ठिकाना नहीं है। इससे अच्छा तो मैं मनाली चली जाती घूमने के लिए, बेकार में यहाँ आ ही गई है। मेरा मन ही नहीं लग रहा है, इसीलिए मुझे गाँव पसंद नहीं। इससे अच्छा तो मैं मनाली चली जाती। तो बहिनी चली जा तू मनाली, को मना करे रहा? जब से आयु कितनी बार तो यह बात सुनाई चुकी हूँ कि इससे अच्छा तो मैं मनाली चली जाती। को रोके रहा तुमका? जब तुमका पता है गाँव देहात में गर्मी में यहाँ एडजस्टमेंट करे के चाहिए, हर चीज का करे के परी, आई तो हुआँ ठंडा ठंडा बर्फ खातो जा शिमला मनाली में, यहाँ का करे के हियाँ आए रहा है? देखा अम्मा, ये जरूर बोलेंगी भाभी, बड़ी भाभी नहीं बोलती है लेकिन इनकी जबान जरूर कतरनी है, चलती है। का रे पतोहिया, 2 साल होइ गई रहा हमारी बिटिया, 2 साल बाद ही आई है, तब ही ना आवे जौन है, आए होइए जौन व्यवस्था नहीं तो नहीं न, का करे, कहाँ तई तो है, कौनो जबरिया थोड़े मंगवाई ले रही। इस बार तो आ गई हूँ अम्मा, अगली बार मैं नहीं आऊंगी। देख लिया यहाँ पे सबका राव रंग। अइहा तो बहिनी हमहिन पंचन का परेशानी में परेशानी बढ़त है। ना आए बच्ची अगले बार से। बार बार यह सुनौती कि शिमला में चली जाती तो चली जाती, चली जाती सरगई, का करे कहीं है, हमार पंचन की जिम्मेदारी है तनी तो ना बढ़त है। देख रे पतोहिया, जबाने में लगाम लगाई ली, नहीं है बहिन बतौबे तो ही कहाँ हम। का बताइए बुढ़ंचा, हमका का बताइए, कौन खाना पीना नहीं बनाए के देते? कपड़ा लत्ता नहीं छांटी फींची, सब काम तो करित है। अम्मा, भाभी से कह दो कुछ अच्छा सा नाश्ता बना ले। का बनाए ले नंदरानी, बताए दिया, हाँ बनाए लेइत है। अरे कुछ अच्छा सा बना दो ताकि मेरे बच्चे भी खा ले, मैं भी खा लूँ। जाओ चाउमीन वाउमीन लाके अपना बना दो दुकान से लाके। बहिनी, चाउमीन वाउमीन तो बनावे हमका नहीं आवत, दुकानी पर से जब जइका खाए क होत है, बजारे उजारे जाई तो हम सब जने खाए लेइत ही, सब बनावे नावे नहीं आवत। लो, एक तो यहाँ कुछ मिलता भी नहीं है, ऊपर से कुछ बनाना भी आप तुम लोग को नहीं आता। कम से कम इतना तो सीख लिया होता कि हमारी नंदरानी दिल्ली में रहती है तो मुझे थोड़ा बहुत शहरी वाले आइटम आने चाहिए। एक काम करो, अच्छा पोहा बना लो, ये तो सबसे आसान होता है। ये पोहा हमरे पंचन के घरन मा नहीं खाए जाते बहिनी, देसी लइया है, वहाँ कल्हारी भूजी दे या वहाँ चाय के साथे दे दे, खाए लिया जाओ। हाँ बहिनी, लइया धारी है देसी वाली घर वाली, वहाँ कल्हारी दे कहा तो। ओट लइया, ये लइया वइया हम नहीं खाते हैं। पोहा बनाना है तो बना दो, ये भी नहीं बनाना आता है क्या? यहाँ कहू का नहीं बनावे आवत है। अब बहिनी का कीन जाई, सब आइटम साइटम वहाँ पोहा केहू खाते ही नहीं ना। इनका बच्ची कुछ बनावे नावे नहीं आवत, गाँव देहात की सब अब्बे करें, जनतुए का करा जाए फिर। इसीलिए मैं यहाँ नहीं आ रही थी अम्मा, इसीलिए। इससे अच्छा तो मैं शिमला चली जाती। चलो बड़कई दीदी, हमहू पंचे शिमला न चली, काम करे के इनके बातें सुनी। जाए के तई नाश्ता पानी कुछ बनाई लो हमरी बच्ची के खातिर। जाए तो बहिनी पकौड़ी छान दे आलुआ के खइहा, यहाँ बनावे आवत है। बना दो, और क्या बनाना ही आता है, बना दो बड़ी भाभी, आप बना दो। का करे बहिनी, गाँव देहात में ही यहाँ सब्बे बनते ही हैं अकौड़ी पकौड़ी, वहाँ पोहा, ये चाउमीन वाउमीन, ये सब बनते ही नहीं कहियो। क्या करें अम्मा, तुमको तो कम से कम बताना चाहिए कि हमारी बेटी शहर विदेश में रहती है, तो लाओ थोड़ा बहुत सीख लेना चाहिए इन लोग को। चलो कोई बात नहीं, नहीं आता है तो मोबाइल में देख के इंसान बना सकता है हमारे मन का, लेकिन नहीं, बनाना ही नहीं, करना ही नहीं सेवा, सेवा करना जाना ही नहीं, नंद की सेवा कैसे की जाती है। अच्छा रुक, अबे पोहा बनवाई दे। अरे पतोहिया, कहाँ गई रे बड़की छोटकी? का है सासू अम्मा? ए बहिनी, हमरे बिटिया का पोहा खाए का मन है तो पोहा ही बनाई दे, मोबाइल में वीडियो देख देख के बनाई दे। अब जौन खाए का मन वही तो बनाई है, पकौड़ी सकौड़ी, तेल वाली चीजें, मसाला वाली ज्यादा नहीं खाती हैं सब। मुझे अपना वजन थोड़ी ना बढ़ाना है, डाइट करती हूँ मैं, ये तेल मसाला वाली चीजें मैं नहीं खाती हूँ, इसीलिए तो मैं अकौड़ी पकौड़ी खा नहीं रही हूँ। मुझे हल्का सा पोहा बना दीजिए भाभी, वीडियो देख के, अब पोहा की सामान दुकान में मिल जाएगी, लाके बना दीजिए। चलो ठीक है बहिनी, देखो ट्राई करी तो फिर। चल छोटकी, चल बनाए दीन जाए। कबो जिंदगी में वहाँ पोहा जौन चीज आँखिन न देखा हुए, चला बनाए चले पोहा। अब की अगर खाए में नौटंकी करिन कौनो चीज बनाए के लावा तो इनका काड़ी कोटी दिया भैया अच्छे से हम। चल बिटिया गई तो हैं, अब बनाए के लई हैं। मम्मी, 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 थोड़ा सा भूख लगी है। आओ मेरे गोलू मोलू बाबू आओ, अभी तुम्हारी मामी ना पोहा बनाने गई हैं। पोहा तो तुम्हें बहुत पसंद है, अभी पोहा खा लेना। ठीक है मामी, मैं खा लूंगा। मम्मी, बहुत ही गर्मी लग रही है। क्या करें बेटा, यहाँ पे नानी के घर घूमने आए हो तो थोड़ा तो एडजस्टमेंट करना ही पड़ेगा। यहाँ पे पंखा एसी थोड़ी रखा है। हे बाबू हे, देखो हवा चलत है, बैठा है। अबे देखो तोहार माई लोग है ना, अबे देखो पोहा बना के लेके आवती हैं, अबे खाए ली है। संझा तई अबे बर्फ आई, अबे आइसक्रीम आई, लई दे अबे। ओ मेरा बाबू गोलू मोलू, अभी देखो ना, तुम्हारे लिए मैं ना ग्लूकॉन डी पिलाती हूँ, थोड़ा पानी की कमी ना हो, क्योंकि यहाँ गर्मी बहुत हो रही है ना, तो मैं ग्लूकॉन डी साथ में लेकर आई थी, अभी पिला दूंगी। नहीं मम्मी नहीं, मुझे ग्लूकॉन डी नहीं पीना है। नहीं बेटा, पी लेना, यहाँ पे पानी की कमी हो जाएगी। वो क्या है ना बेटा, यहाँ पे गर्मी बहुत हो रही है। पी लिया बाबू, जो मम्मी लाई है, पी लिया। ला बहिनी ला, हम दई दई बहिन, नहीं तो ना नीक लागी तो लड़िन परी है। ला हमका ला। नहीं बड़की जीजी, हमका दिए दियो। लिया बच्ची, पोहा लायन, पोहा खाओ। लाओ भाभी, अपने शुभ हाथों से बना के लाई हो तो जरूर खा के टेस्ट करूंगी कैसा बनाया है। खाए ले बिटिया, खाए ले, देखा पोहा आएगा तोहरे मन के। खाए ले, खाए ले, फिर संझा कहिया जौन कहिया जौन खाए में यहाँ खाना बनवाए दिया। बताए दिया नंदरानी का बनावा जाए संझा कहिया, हम पंचे तैयारी कई लई। ओके भाभी, बता दूंगी, बता दूंगी, अभी पोहा तो टेस्ट करने दो। या तो फिर एक काम करना ना, भैया से पनीर मंगा लेना, शाम को थोड़ा सा पनीर बना लेना और लंबे वाले चावल बना लेना और क्या नाम है कि गर्मी में पूड़ी तो खाऊंगी नहीं, रोटी बना लेना, ओके, और उसमें घी लगा देना। बतावा ता भला, हम पंचन का पनीर कहूँ साल 6 महीना बाद ही खाए का मिला, त्योहारे इनका पनीर चाहिए। जब से आई, जब से खर्चा में खर्चा, खर्चा में खर्चा बढ़ाए रही। लो बाबू गोलू मोलू, लो पोहा खाओ। देखो तुम्हारी मामी ने इतने प्यार से पोहा बनाया है। देखती हूँ कैसा। हूँ तब भी आपको बनाना नहीं आता। ये कौन सा ओहा पोहा बना के रख दिया? ऐसे पोहा बनाया जाता है? अब तो तुम नंदा रानी, अब हमारे हाथे अब तुम कूटी जइहो अच्छे से। तोहारी हम निखारित अच्छे से मनाली और शिमला। क्या बोल रही हो, हाँ? बनाने की तमीज नहीं है कोई चीज, चली है मुंह चलाने। एक तो इतनी मेहनत से कौनो चीज हम बनाए के लाई, ऊपर से अनादर प अनादर करे जाए रही हो, हैं? कौनो मेहनत से हम बनाए के लइके आन, ई हमार पंचन का नहीं देख रही मेहनती, हैं? तनी गड़बड़ी का नहीं होई गई, उठाए के प्लेट मुहन पर दई मारियो। बड़की जीजी का पकड़ा तो तई प्लेटिवा। अइहा दोबारा हमरे घर में, अइहा दोबारा अपने नैहरे में अइहा। अगली बार से शिमला मनाली चली जाए गर्मी के छुट्टी में अइहा, ठीक है नंदा रानी? हियाँ आवे कौनो जरूरत नहीं तुमका। अरे, अरे, ये क्या कर रही हो भाभी? मुझे मार क्यों रही हो? तुमका बहिनी शिमला मनाली का रास्ता आए देखाए था। ई काहे करतू बच्ची, छोटका छाड़ दिए, ई भी काम नहीं ठीक है। अबहिन टोला मोहल्ला आई जाए कहू तो यहाँ कहीं देखा, नंदा रानी आई शहर से, आ ओका जौना मारे में लागी है। ए बच्ची, का अपने नंदा रानी का यहाँ मारतू छोटका, तुम तो बढ़िया बाजा बजाए रही हो। हाँ? देखे बहिनी, यह लीला हमरे घर के है, नंदा रानी आई दिल्ली से, इनके बताओ बहिनी कौन दशा होई रही। का करा जाए बहिनी, शहर विदेश की होती हैं सब जनी, एडजस्टमेंट करे में बड़ी दिक्कत पड़ जात है। किंचा भारी एडजस्टमेंट इनहुन का करे के चाहिए, गाँव देहात में तनी व्यवस्था कहाँ रहत बहिनी। मुला बहिनी का बतावा जाए। कुछु ना बतावा बड़की जिज्जी, इनका शिमला आ मनाली के रास्ता है हम देखाए रहन। दोबारा कबो हियाँ नाम न लिया है। अब की 2 साल बाद ही आई है और ई दई जौन है कि 5 साल बाद ही आई है। अम्मा, ओ अम्मा, अरे मुझे छुड़ा लो, ये क्या करवा रही हो? चुप रह, उठ जा तो दुनिया के नौटंकी बतलात है, हैं? अरे जब बनाए बनाए चीज बा त मोबाइल में देख देख के लौती है ससुरी, नहीं निकावत बनावे चुनावे। कौनी तना कोशिश कर कर के बनाए चुनाए के लौती तो तोरे तो दुनियन के नौटंका आवत है। अब जा मैं मर बैठ, दोबारा हम खुदे ना बुलाउबे तोहिका, कान पकड़ी थई। ए नहीं तो एक तो बोलाएन कि चला भला मुलाकात होइ जाई, अब दुनियन के नौटंकी दुनियन के बतलात है। एक दो दिन रहा भैया, जौन है कि दुलम कैली सबका परेशान करे। जा बच्ची, जा बिटिया, शिमला मनाली घूम जाए जा। जब से आई, जब से शिमला मनाली, शिमला मनाली करे लागी। अब हियाँ जौन है रुके में यहाँ दुए रोज पहाड़ होइगा। ई न खाब, ऊ न खाब, ऊ न करब। दुनिया भर के तमाशा। हमहूँ उबियाई गए तो इसे 2 दिन में। देख लिहा बहिनी, ये भी के नंदई होती होती दिल्ली बम्बई से तो परेशान कर लेती गर्मी के छुट्टी में यहाँ। ये ले बहिनी कही तो जौनी आवे तो थोड़ा सोच समझ के आवे, एडजस्टमेंट करे बहिनी।